ज्यादा ना आए, 2-4 महीना और, ओकरे बाद तोहरे लगई रहब हम। केहू आवत है, 1 मिनट, फोन करत है। तू नदिग्याड़ू ना, बुआ के मारा परेशान कई के धई ना आवा, बैठा, कपड़वा पहिनाई दे। बुआ के जिए जिन दिहे। का रे, जब हमार बियाह हो जाए तब तोहने कैसे रहबे? अपने महतरिया से नाय करवउते? बुआ गाड़ी के पीछे लगा रहत है हमेशा। अब धीरे धीरे आदत डाल ल, अपने मम्मी से कहा वही करा कराई। अरे उहई हमरे भौजी के छोटका लड़कवा रहा। हाँ, अरे मारा एकदम मारे बा जियरा उबिवाई के धई नाय बा। कतौ होइहीं पूरा नाचत कूदत, लड़कियन का तो नहीं ख्याल रहता ही नाय, खाली होवाई होवाई चार ठे फैलाए दे हइन बस। तब जौने दिना हम अब घरे न रही ना, त इन्हन खाना ही न पइहीं। पूछे लड़किया हन तोहार, टाइम टाइम से पूछे करा, नहवावा धोवावा, कपड़ा पहिनावा करा, अच्छे से रखा करा, लेकिन नाही, अपना फैशन में चूर रही। हाँ, दिन भरे में चार दाईं लिपस्टिक लगइहीं, लेकिन लड़कियन गन्हात रही इनका। जैसे अपना सजी रहत हू, वैसे लड़कियन सजाए रहा करा ना, लेकिन नाही। हम त यही परेशान है यार, जब हमार बियाह होइ जाए तोरे संगे, त ऐसे कैसे बीते इनकर सबे के। हमें माया लागत है लड़कियनवन का। हाँ, तब अब चली जब बुआ बुआ हमेशा करत रहत हन, लगे रात की हमरे सोबो करत हन, बिना हमरे अन्ने के नींदे ही ना अउतई। अब हाँ, एक दिन कतौ चली जाइत है ना मौसियाने उसियाने, तिन्हन लगिहीं रोवे, "बुआ कब अउबू, कब अउबू?" महतारी हई, लेकिन महतारी जैसे कौनो जनबई नाई करतेन। अरे, तो जब वही लायक रही तब ना। लड़कियन के मान चोन जात है कैसे ही। हाँ, अरे भैया हमार ठीके ठाक हन। ओनहु मतलब रक्षाबंधन के दिन इतना मिठाई खाए ले रहन, इतना मिठाई खाए ले रहन कि तबई से उनका अबे तक पेचिस पड़ता। मना करत रहे जिन खा, नाही उनका उहे छेनई चाहत रहा। बुआ उआ लइके आए रही सब जने, हमहू रहे बानो ओन देहे, मार एक ही खियाई तो उनकर एक में पेटई न भरई, और दे, और दे कहीं खाए लेहन, दौड़त हन अब, दौड़ई। अरे कुल खियाए भे, कनैले के फूले कहा, ढोढ़वा खिया जात है, ओका खियाए, चीनी चाहपत्ती खान, दवाई आवता, पियर की गोली लेहन, तबहू आराम नाई होता। हाँ, त हउहारी करिहीं त का होए? हाँ, अबउ नाई मानत हन, पेचिस पड़त है, तबउ अबे उठाए के खाएन है। कजनी के चिल्लाता, चिल्ला जिन, आवत ही दुल्हा से बतियाउ नाई देतू तू सभी। अरे घरा वाले सब चिल्लाता है, 2 मिनट दुल्हा से का बतियाए लागे, सब जने के जराई लागत है। बुलावत होई कौनो काम उम करे बिदा। देखत है इतना सर्दी धइले है बा हमका, बहुत परेशान है हम। हाँ, के तोहरे पिछवा झाँकत हो? हाँ, उनका मना करी थे जिन खा, लेकिन वो रोज छेना खात रहत हैं, तब जाए मराई, हमसे क्या मतलब? हे बुआ, मम्मी लात हैं। चला आवत ही, मम्मी बुलावत हिन। तोहर मम्मी त हमका जिए ही नाई देत हिन। अरे वो नहीं भौजी यार, मारे हन एकदम जीव बीवाई ना आए हन। आरतिया रही बड़की बिटिया उनकर। अब एक जने आए न कपड़ा पहिनावे, तब से बोलावत हइन डकाऊ। कुछ घटा होए, कुछ पावत न होई ही हो। घरे में त रहतीन नाई, दुनियादार नैहरे गई रहीन, 8 दिन बाद आइन है मटक्का मार के। हाँ, गई रहीन राखी बान्हे, चली गई, आवे के नामई ना लेत रहीन। उ तो गए ना भैया लियाई आए जना। लियाई ने आउतन पेचिस पड़त रहा। ससुररियो गए रहन, उहू वाले सब जने कहत रहन, जब से आई हन तब से धाय धाय बाथरूम में जात हन। ई भवा इतना छेना खाए हन त का होए? त गए रहन उहे लियाई के आन भाभी के। हाँ, मैडम आई गई है ना, पगलवाई नहीं। ऐसी बढ़िया हमार बियाह ही होई जाए ना, चली जाऊ भाई, ठीक रहे। ये घरे से हमार जीव तो छूटे, इस सबे मारे हन एकदम हमें बौरवाई नहीं आए हन। अब भाई सबका जैसे लागत है चार चार ठे लड़कियां हमार हन का, इनकरे पूरा लड़किया के जिम्मेदारी हमरे कपारे बा। तब यही के नाते ना एकदम मारे हैं जीव उबिवा के धइन आए हैं। आ चिल्लात अहिन हो, जाई त सुन लेई, नहीं त वहाँ नटई फारनी ही चिल्लात चिल्लात। हाँ, 2 मिनट बतियाने है ना, कहीं दिन भर बतियाथिन। चला ठीक बा, रखत अही।